ए झगरू, तू का सोचत हउ हम्मे? तू हमें चूतिया उतिया समझे हो का? इतना दिन से तोहरे चक्कर मइहाँ हम जौन है बिल्कुल बर्बाद होइ गएन। हैं, तू हमें मारे मिटाए दियो झगरू। मिला तो तहार हम बताई। जब तुमसे हम बताएन ना कि हमें जाए के बड़की दीदी खियाँ शादी है, तब तू कहे रहा चली जाऊ। अब जब चली आए ना तो तहार फोनवे नाहीं लागत है। 3 दिन से फोन मिलाइत है, फोन नाहीं लागत है तहार। समझे? तू कहबो कि का तहार गलती है। ए मौसी, टट्टिया नाहीं निकरत है, बहुत पिरात है। अब्बे मौसी मौसी करबो, टट्टिया नाहीं निकरत है। हग लेव ना, उठा पटका, मरी जाबो। वैसे दिमाग खराब है हमार। और तू कचुआए है हम्मे। ई के हुए? केका तू डांटत हो? के हुए, के हुए? हमरे बहन के बिटियावा हुए छोटकी, और के हुए? अरे वह बोलत ही, कहती टट्टिया नाहीं निकरत है। सबके सब दिमाग खराब किहे हो और कुछ नहीं, समझ में ना आवत है। कहेन कि चली यही बहाना बतुआई लेई तुमसे, तो तू और हमार दिमाग खराब कइ दिहो है। चुप, कइ ले नीक के, कइ ले, डरा ना, हम हैं, कइ ले, कइ ले तो चलित है। मरो वहीं, नहीं होता तब का करी, बैठी रहो शांति मार के, बतुआई तो बतुआई लिए दियो, तब चलित है। जाओ कोयली जाओ, मने सारा गुस्सवा तू हमार ओकरे बिटियावा के ऊपरा, छोट मिनी के बिटिया ही ओकरे ऊपरा उतारे हो तू, हैं? अरे जौन कहा के हम्मे कहो। नाई, नाई, हम्मे का खातिर गुस्सा नाई लागत है। हमरे ई गुस्सा लागत है कि आज इतना दिन पर बतुआए मौका मिला है, ई हम्मे बतुआए नाई दिए थी कि नीक के बतुआए लिए दिए। बताओ ले। अच्छा, और बताओ, तबीयत पानी ठीक बा? इतना नात बात सब जुटा है कि का बताई। शादी ब्याह के माहौल है, सब जगह के बम्बई से आए हैं, दिल्ली से सब आए हैं। यही बहाना हम कहेन कि यह नाई मौका मिलत है, तो लाओ चली तनिका खेते बतुआए लेई तुमसे। यही से का लइके आएन ना, तबे तो कहा थी कि लैटरिनिया नाई उतरत है हमरे। ई बताओ, तू हुआँ गई हो खेते मइहाँ, रस्ता मइहाँ खड़ी होइके मोबाइल लिहे बतुआत हो, और केहू का तोका डर नाई लागत है? जे देखी जे काव कही कि बिटियावा हियाँ आई खेतवा मइहाँ मोबाइलिया लेके केसे बतुआत ही, तोका लोक लाज नाई है तनिको का? अरे कनपटिया के नाई लगाए हैं मोबाइलिया, हैंड फ्री कइके अंदरवा रखे हैं, वो बतुआइत है। काव के नास काटा कही हम्मे, काव के कहे लायक है दहिजरक पूत। अच्छा, और बताओ, अरे तोरे दीदी तो नाई हमें कुछ कहत वहत रही, उनके तबीयत ठीक है? हाँ दीदी, हमरे हाल चाल पूछत रही, कहत रही कि का हाल चाल है। कहेन हाल चाल सब बढ़िया है, ठीक है दीदी। हमरे कहत रही कि बियाहवा तहार वहीं करवाए देबे हम, और तो सब बढ़िया है। अरे गए रहे दादा गेड़ छोले, लाग गई किलनिया हमरे, इतना पिरान कि का बताई। बड़की अम्मा देखिन देखाएन मन है, कहिन हे ई तोरे तोरे किलनी लाग है। गन्ना छोले गए रहे, तब तो भैया गन्ना मइहाँ वो जो बड़ैलवन के नाई लागत है किलनिया, वही किलनिया गन्नवन में रहत है बड़ैलवन वाला। हाँ, बड़ा केरहा हुई, करिया करिया मोट के गबोधर मेर के। नाही, चीन के रही, लेकिन बड़ी जहरीली रही। कहो बड़की अम्मा देख लिही, तो गएन डॉक्टर खिया तो ओका पकड़वाए के निकरवायन, बहुत पिरात रहा, दवाई वाई लेके आयन है। जाओ हरामजादो, जाओ, जाओ, बहुत अकतान हिउ। धोइबे नहीं, धोए ले। जाओ, ये कुकुरा बैठा है, नोचिन लेई। जाओ, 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 जान लो कि बहिनी के लड़का, तो जान लो कि तोहरो लड़का। हाँ, तोहरो लड़के बिटिया। जाओ, धोए वोए सीख लियो ना, काल कहिया कामे आई। बड़ा तेज कान है तहार भाई, काहे नहीं धोए दिए? जैसे बहिन के बिटिया तैसे आपन बिटिया धोए दिए, ओमा का है? अरे उहै बतिया हम कहित है महारानी, गुस्साओ ना। काल कहिया ट्रेनिंग लिहे रहबो तो अपने सबके कामे आई कि नहीं? हाँ, जब जानत उहै कर्मवा करे के है, तब आज से ट्रेनिंग ले लियो। ठीक है, अच्छा, अब हम चलित है घरे, हैं? और इहो अकतान ही, और एक बात बताई, वहलंग से फोन न किहो, नहीं तो बड़ा बवाल होइ जाई। अच्छा, अच्छा, ठीक है, लेकिन अपना कइ लिहो फोनवा टाइम पायो तब।